अम्मा जी से कहेन हा कि या अम्मा जी, जात हिउ त नाई है, भर के डलिया, भर के डलिया फर फूल लइके आयो, नहीं त माता रानी का हम सोगहग मा मनाई नाई पाइब, कटच्छड़ लाग जाई, कटच्छड़ लाग जाती है, त वही मा माता रानी सबके दुख देवे के तैयार होइ जात हिन। लेकिन भला मन का है उ सोची, यक्के कंजूस, यक्के लालची ही, त सोचे वाली त है ही नहीं कि सोचे वाली है। चलित हन, जबले अइहैं, जबले अइहैं बड़की जीजी हमें बलावे खातिन कि चलो हमरे घर मा नौकन्या खियाइत हन, नौकन्या के पूजन करवाइत हन, वसे पहिले में हम बनाए के, ओकरे बाद मा नौकन्या नाई पाइब त पाँचे कन्या खिवाइ देबै, लेकिन उनसे पहिले में करब, काहे कि यहू से के जाने माता रानी हमार अचरा भर दिए। बहुत हम तरसन है, देखो 20 साल होइ गवा है गौने आइन है, लेकिन अभी ले हमार अचरा नाई भरा है कि हमार कनिया कोरा भर गए होए। कहाँ माता रानी ऐसन सूतत ही, जवन होत है जे बतावत ही जवन हम करित हन, लेकिन माता रानी तब्बो नाई सोचत हिन कि तनिको सोच लिया। अब की त हम मनाइए के रहब, जवन जे कहत गई हिन, बतावत गई ही, तवन हम करत गइन है। ई नाई है कि हम करेन नाई है, पूरा हम कइके तब मानेन है। अब की माता रानी अगर हमार अचरा नाई भरिन, त कब्बो, कब्बो उनके हम पुजाई करबै नाई करब, न त कब्बो नौकन्या खियाइब, न कब्बो उनके पुजाई करब। जब वे हमरे साथे मा अन्याय करत हिन, त भला हम काहे उनके पुजाई कराई और काहे कन्या खियाई? मैया दुआरा एक बाजिन पुकारे, मैया दुआरा एक बाजिन पुकारे, मैया दुआरा एक बाजिन पुकारे, मैया दुआरा एक बाजिन पुकारे। बाझिन को बालक दई दे तू माँ, बाझिन को बालक दई दे तू माँ, बस तेरे सहारे। बाझिन को बालक दई दे तू माँ, बस तेरे सहारे। बाझिन को बालक दई दे तू माँ, बस तेरे सहारे। आज तो हमसे अब बूढ़ा से झटापट होई जाई, झटापट होई जाई। भला मने बताओ, उनके यतना नाई बुद्धि विचार है, यतना नाई बुद्धि विचार है कि 9 दिन के काया जारित हन, हैं? 9 दिन के काया जारित हन, लेकिन उनके समझ में नाई आवत है कि उनके समझ में आई जाए। ऐसा नाई करे के चाही बूढ़ा के रे कि आखिर बझनिया मांगत हन कि लड़िकवा मांगत ही, लड़िकवा मांगे के कारण 9 दिनवा उपवास करत ही, तो जितना ले कहत ही उतना लाई के ओकर जरूरत पूरा कइ दियाई। इतना नाई उनके समझ में आवत है। लेकिन नहीं, अभी कउनो बात नहीं है, नवरात्रि चलत है, नवरात्रि खतम होइ जाए, बिहान परब। आज तो हवन करवाई देबै, नौ कन्या खियाई देबै, अरे नौ कन्या नाई मिली है तो पाँचे कन्या मिली है, लेकिन खियाई के कन्या उनके पूजन करवाई के ओकरे बाद में तब जाई के हम बूढ़ा के खबर लेबै, समझियो? कम से कम हमरा नाम रह जाई कि बझिनिया, बझिनिया नौ कन्या खियाइस है, पूरी गाँव में मशहूर होइ जाई, समझियो? भले नहीं हमारे कोखिया खुला है, तब अगर हमें कौनो दुख मिलित नहीं है कि दुख मिलित होए, लेकिन हम नौ कन्या खियाई के तब मानब। चली देखी कुछ बनाए हैं कि नहीं बनाए हैं। वही तो हमारी एक ठो जांगर टुआवत ही ना, हमारे जांगर टुआवत ही, केतना ले हम बजर के जांगर पाई और केतना इनके घर के हम काम पुराई। काम में पुरावत पुरावत तह देखा यही में झुराई कर हम लकड़ी होई गयन है। तनिका हमरे देही दाना नहीं लागती है कि देही दाना लाग जाए। घूम घूम के जाइत हन मेडिकली पा, मेडिकली पा जाइत हन, दवाई लेके आइत हन। डॉक्टर भैया कहत हैं कि या ललका दीदी तुहें होई का गवा है कि रोजहिया तू दवाई आने आवत ही मेडिकलिया पा। लेकिन है सोच खटका कुछ दूसरे है, कुछ दूसरे बहुत भारी सोच खटका लिहन है अपने दिल में। लेकिन एक माता रानी ऐसा नहीं कि हमरी बारे में तनिका नाई सोचत हिन कि तनिका भर सोच लिए। एक तो गरीबी और दूसरे बाझिन, हैं? अरे सभे यह कही है बझिनिया रहिया से गुजर के गई है, वह रहिया के लंगिया नाई जाए के चाही, यह कही के और सभे हमका दुरियाई देत हिन। यही के लेखा, यही के लेखा हम घर मा महकी बहिरे नाई निकरित हन कि घर मा महकी बहिरे निकर जाई। लेकिन जौने दिन माता रानी हमरे ऊपर चमत्कार आपन देखा रिहिन, जौने दिन चमत्कार आपन देखा रिहिन माता रानी, वह दिन हम सबके मुँह मा बाजारी से मंगवाए के करीखा, और ओका पिसवाए के आटा चक्की मा, और देखे हम पूरी मेहरारून के मुँह मा ना लगाए रिहन, त फिर कहिहैं का कि काव कहिन हा ललका बहिनी। फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है। फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है। पिया तुम मेरे, मुझको लिखना जो ये तुम्हारे काबिल है। पिया तुम मेरे, मुझको लिखना जो ये तुम्हारे काबिल है। फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है। क्या छुपा है दिल में इतना जो ये तुम्हारे काबिल है? प्यार छुपा है दिल में इतना जो ये तुम्हारे काबिल है। पिया तुम मेरे, मुझको लिखना जो ये तुम्हारे काबिल है। फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है। फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है। हाँ? अरे, ई रजऊ अचकै मा कैसे हो? हाँ? कैसे अचकै मा देखाई परे दादा, हम तो सोचबै नाहीं किहन हा। अरे बाप रे दादा, माता रानी, माता रानी, हमरे पचन के लागत है गवैया सुन लिहिन रहा, तब्बे तुमका तुरंत भेजाई दिहिन है कि जाओ अपनी रनियवा से भेटाई लेओ। हाँ, मने हमें ई बतावा, ई के कहिस, के कहा है तुहे झाड़ू पोछा करे खातिर? आय, एतना एतना ले हम पैसा कमाइत हन, कौने दिन रात खातिर? तू नौकर नाहीं राख पावत है। औ कहाँ गई, कहाँ गई बझिनिया? आय, बझिनिया कहाँ गई? ओकर तो कोख खुलबै नाहीं करा, ओकरे बाद में घमंड में आगे ही। खबरदार बुढ़ऊ, खबरदार जे कहूँ अगवही आगे आज बात बोले उताओ, समझ्यो? हम भले बाझिन हिन, भले ठाट हिन, लेकिन माता रानी के पुजाई में कम नाई किहन है कि कम कई दिहे होई, या कि खाली कोखिए भर नाई खुला है। वही खातिर चाहे बाझिन बनाओ, चाहे बाझ बनाओ, चाहे ठाठ बनाओ, कुल हमका सहै क परी। लेकिन आज के बाद आइंदा अगर कहि दिहो, तो भाई हमसे बुरा केहू होई नाई, एतना जान लिहो। का दहिजरी पुतौ भतार काटो के हम अनदेखी बात नाई कहन है। जा दहिजरी पुतौ भतार काटो लोग अनदेखी बात घूम घूम के हमहीं के कहत हैं। वैसे कहन है कि नाई है, जात हिस त किसिम किसिम के फल फूल खरीद लाए बाजारी से, त ओका भतरा काटी के नाई सोचे के चाही? आय, बताओ, आज नौ कन्या खियावे के समय आइ गवा है, त हम जाए के वहाँ बाजारी से फल फूल खरीद के लाई। अरे नाही रे दुलहिनिया नाही, तका नाही हम कुछ बोलै देबै, कुछो नाही बोलै देबै। अरे माता रानी के प्रसाद रही त कबा तुहू के खेलौना खेलै खातिर मिली, समझियो? ऐसे आपन जोड़ी बनाए रहो, माता रानी से मांगे रहो कि हमरे पचन के जोड़ी सही सलामत रहे, हमार कन्या कोरा जरूरे जल्दी जल्दी भर दियो। हाँ? ई घरे का कैसा से माहौल चलत है? हाँ? कैसा से माहौल चलत है? दुनहा ससुइया पतोहिया एक भई ही, वहमे तीत हमका बने के परा, त हमही काहे तीत रही? बताओ हमें, काहे हमही तीत रही? बूढ़ा जब पतोहिया के लंगिया ही, त हम काहे ना पतोहिया के लंगिया रही? भले बाझिन ही तो का से? हाँ, हम नाई रहबै केहू बूढ़ा के लंग। बूढ़ा के लंग रहबै त एकर खाई का एक लोटा पानी नाही मिले वाला है। आ पतोहे के लंग रहबै त बिछौना बिछाई देई, खाई का मिली, पनिया मिली, ओकरे बाद में तेलवा दबाई देई मुड़वा पर। ए बच्चा, तू कहियो रहा नहीं, तू कहियो रहा कि ये अम्मा नाई है तनी पूड़ी बनाई दिहो, हलवा बनाई दिहो, खीर बनाई दिहो, नौ कन्या खियावे के है, त हम कुल बनाई के तैयार किहन है। आ जाओ नहा लिया दुइ लोटा झटाक से, आओ बलाई लाओ, खियाई दियो अपन, चाहे नौ कन्या खियाओ, चाहे पाँच कन्या खियाओ, सबके दान दक्षिणा दे दिहो ना बच्चा। के केकरे रूप में आवत है, कौनो पता नाई है कि कौनो पता हुआ है। हाँ अम्मा, तोहरी बतिया तो सही है, लेकिन ई ना हुए बा कहूँ मटकनी आइ जाए त हमरन के ऊपर हिरसा जमाई दिए, हैं? हिरसा जमाई दिए। देखा बच्चा, तू तनिका डराव ना, तनिका डराव ना बच्चा, मटकना अगर आइ गई त हम उनसे बतवाए के निपट लेबै, समझियो? तू तनिका टेंशन ना लिया बच्चा हमार, तनिका टेंशन ना लेवा। अरे हमरे बिटिया नाई ही त हम पतोह राखेन है त हमार बिटिया बराबर है, भले बाझिन है त का से। देखा माता रानी लोग, तोहरे पचन के हम बलायन है अपने घरे, सब कहत हिन बझिनिया के घरे ना जायो नवरात्र मा खाए खातिन, पुजाई करवावे खातिन। लेकिन बहिनी लोग देखा, तोहरे पचन का माता रानी भेज दिहिन ही अपने आशीर्वाद से, त खात जाओ। ओकरी बाद मा जतना ले होई, ओतना ले हम दान दक्षिणा देबै, समझियो? और कौनो बाती पर अगर दुख होई, त ओका जरूर बतायो। ए दुलहिन, दुलहिन हाँ, अरे माता रानी लोग बैठी ही, त वहीं पचन से मांग लियाओ आपन मन्नत कि पूरा कइ दिहैं। जैसे नौकन्या खियावत हो, वैसे साल भर मा तोहरहू गोदिया मा एक फूल खिले लागै, समझियो? उ तो हइये है अम्मा, लेकिन पहिले सबर राखो, खनवा खाए लेवे दियो। देखो, अरे कहेन हा कि नाई है, चली जाबे गउँवा मा बलाए लेबे बिटियवन के। तब का कहत हीन ठकुराइन काकी, कहत ही नाई दादा नाही, अरे कुछ तोहरे लड़के बाले नाई हैं, बाझिन हियो, त ई ना हुए कुछ कराए के खियाए दियो यही नवरतवा मा, त हम आपन बिटिया नाई पठाई तोहरे घरे नौकन्या खाए खातिन। अब ऐसे हमें हउहाए लिहिन, अब हुआँ से चली आयन है, समझियो? ए हमार माई, तू वैसे रहबै किहिउ रहा, वैसे रहबै किहिउ रहा, नहीं त कौनो जरूरत नाई रहा कि जाओ केहू के घर मा बलावे खातिन कि चलो हमरे घरे कन्या खिया लियाओ। हाँ, पूजा ही करवावे के है। जवन रहा, जवन खिया देती मिलत रहिन, और नाई के मिलत रहा त उठाए के ले जाती, गौ माता के खिया देती। पूरा माता रानी देख लेतिन कि हाँ, उन्हीं के प्रसाद रहा और गौ माता के खिया दीहिन है। हाँ अम्मा, अबकी त गलती कइबे किहन है, लेकिन अगली सीजन मा, अगली सीजन मा हमें केहू के घर के बिटिया नाई जाबे बलावे, कन्या के मिध्या मा, कि कन्या के मिध्या मा हम जाई केहू के बिटिया बलाए के लेके आई। बहुत सभे छुअम टटका मानत हिन। हाँ अम्मा। ए बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा, अरे बझिनिया कहाँ गई हो? हैं? बझिनिया कहाँ गई? बताओ हमें तो। हम भी ना हमें वैसे कहेन है कि नाई है, कुछो नाई करे लायक के ही से, तो कम से कम हमरे घर में पनिया तो भर भर के देवा करबे। लेकिन उ बझिनिया तनिको भर हमार बात सुनिस नाई है कि तनिको सुन लियाई। ए दुलहिन, जब तू जनते ही कि हमार पतोहिया बाझिन ही, ठाठ ही, त कवन जरूरत है हमरी पतोहिया का बलाए के लइके जाए के? अब नाई है जाओ केहू दूसरे घर के पतोह बलाए लियो, अपन वहे खाना पानी के व्यवस्था और पानी धानी के व्यवस्था कुल करवाए देई। और हमरी पतोहिया कहूँ नाई जाई, समझियो? और अपन नौकन्या खियावत ही। अरे काकी, अरे काकी, नाई जानत हियो, कन्या के पूजैया में वैसे नाई मजा लागत है, कि वैसे मजा लागत है, तू अड़हुल के फुलवा नाई मंगाई है, हैं? जानत ही कि माता रानी जब तोहरे घर में, तोहरे घर में जब आपन कदम रखत ही, त उनके अड़हुल के फूल के जरूरत होत है, त अड़हुल के फुलवा नाई मंगवाई है। अरे बाबू, ए झिनकू, ई बताव हमें कि आखिर अड़हुल के फूले में कवन अइसन खासियत है, कवन अइसन अच्छाई है कि माता रानी वही पर लोभाए जाते हिन, हैं? अरे काकी, का तू वही मेर के बात करत हियो? जानत हियो कि अड़हुल के फूल माता रानी के बहुत ही अच्छा लागत है। अइसन लागत है कि वही में झूला डार के आ झूला करे दी रतिया। अड़हुल के फुलवा में कवन गुना माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुना माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुना माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुना माई गइलू लोभाई। बेला चमेली माई के मन को ना भाई, बेला चमेली माई के मन को ना भाई। बेला चमेली माई के मन को ना भाई। अड़हुल के फुलवा में कवन गुना माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुना माई गइलू लोभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुना माई गइलू लोभाई। माता रानी, दुर्गा माई महतारी, कम से कम बझिनिया के पुकार सुन लिया। बझिनिया बहुत बेचैन ही, अपन अचरवा भरे खातिर वहू के बोलिया सुन लिया महतारी। बहुत श्रद्धा लइके तोहरे पसंद के अबकी बार नवरात के पुजाई करवाई है, नहीं तो नौकन्या के पुजाई नहीं करवाती। अब अबकी बार उनके श्रद्धा नहीं पूरा किहु, तो वो तोहरे पसंद का अपने जिंदगानी से निकाल दिया है। इतना जान लिया, नहीं तो उनके करिया कोरा भर दिया महतारी। बहिनी लोग खाओ, खाओ। अब आपन आपन भोजन सभे ग्रहण करव, जवन जेका कम परी। देखा पूरी पकवान रखा है, जवन जेका कम परी तवन बता दिहा, हम तुरंते फौरने उठ के देबै, समझियो? आ पूरा पूरा भोजन खा लिहो, यक्कहो दाना, यक्कहो मूठा छोड़ियो ना, नहीं तो देखो, माता रानी के पुण्य प्रताप से इतना प्रसाद हम बनायन है, बड़ी मेहनत परी है इतना प्रसाद बनावे मा। तो तोहरे पचन वैसे अपन खुशी से खा लिया और अपन दान दक्षिणा दे दिया भाई, और अपन ये प्रसाद दे के अपने हाथे से हमरे कपारे पा, ओकरे बाद तब हियाँ से जायु। अब तो काकी संकट में डारी दिहे हैं, ये पचन का अब तो परसदवा दई के तब्बे जइहें। देखा कैसे टुकुर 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 मुँह ताकत हिन। झाय रहा झिनकू भैया, का करे खातिर तू हियाँ आयो है? अब्बे तुहार माई जा कहूँ देखिहैं, तब बरबट्टे तुमका गारी देहैं। इतना तू जान लिहा, नहीं तो चुप्पी मार के हियाँ से चला जाओ। देखा काकी, हम सोचेन है कि अकेले मा तू करना खियावत हो, नौकरने के पुजाई करवावत हो, त नहीं है वहने हमहू तनी तुहार हथवा बटवा ली। काश कहूँ तोहरे एक ठो बाल बच्चा होत या गवा, त उ तोहार हथवा नहीं बटवावत, जरूर न जरूर तोहार हथवा बटवा लियात। त यही लेखा हम आयन है, मम्मी हमारी अगर कुछ बोलिहैं काकी, त हम उनसे बतवा लेबै, तू तनिको भर टेंशन ना लियाओ। हाँ दादा, जल्दी जल्दी खियाई देई, खियाई देई, बैठाई दिहन है सबका, सभे पचन बैठ गई ही। आ जल्दी मा तनी हम खियावे के कोशिश करी, नहीं तो अब जा कहूँ बझिनिया आइ जाई, त मारी पूरा हमार बट्टा ढार मा कइ जाई, बट्टा ढार मा होइ जाई। काहे कि बाझिन के साया मा अशुभ होती है, अशुभ है, शुभ नहीं होती है, अशुभ होती है। त चैत राम नवमी के हम देखा हवन करवायन है, ओकरे बाद मा नवकन्ना खियाई तहन, नवकन्ना मा हम जवन सभे हवन कुंडिया मा गनवा गावत हिन, हम अकेले मा गाइ लेबै, लेकिन केहू केहू का नाई बलावे जाबै। अबे बझिनिया के घर जाबै त उनके सास नाई अइहैं, उनहीं आइ कर पहुँचिहैं कि नाई है, चला हमहीं गवैया गाइ देई, त हमें भई नाई निक लागत है। ए बड़की जीजी, बड़की जीजी हो, अरे पनिया भर के लाई दे देई हो कि भर लिया बाऊ? देखा भाई, कौनो काम के जरूरत नाई है, कौनो काम के जरूरत नाई है। आ जा तू हियाँ से चली जाओ, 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 कौनो काम के जरूरत नाई है। हम पूरी काम कइके तैयार कइ लिहन है, जाओ। जनमे हैं किशन कन्हैया चैत राम नवमी के दिनमा। जनमे हैं किशन कन्हैया चैत राम नवमी के दिनमा। बड़की दीदी, कहा ही मा त डेर परती है, कहा ही मा डेर परती है, कहा त नहीं है संघरिया मा पुराई लेइत, त और नीक लागत है। खबरदार ललका दीदी, खबरदार, अगर संघरी मा पुरावे के सोची तब, समझियो, हम बलावे नाई गयन हा कि बाझिन ठाठिन का हमरे घरे कौनो जरूरत पड़े। भाई, अगर कौनो बात होई यह नौकरना के ऊपर, तो ठीक नाई परी, नहीं तो सन्हे मा, सन्हे मा हियाँ से गोड़ दबाई कर अपने घर के राह नाप लियो, समझियो? जनमे हैं किशन कन्हैया चैत राम नवमी के दिनवा। जनमे हैं किशन कन्हैया चैत राम नवमी के दिनवा। नवमी के दिनवा, नवमी के दिनवा, नवमी के दिनवा, नवमी के दिनवा। जनमे हैं किशन कन्हैया चैत राम नवमी के दिनवा। बाजन लागे बजनवा चैत राम नवमी के दिनवा। बाजन लागे बजनवा चैत राम नवमी के दिनवा। अहि रे हमार बपई रे हमार दादा, बझिनिया के साया त पड़ि गवा है। ई न होए कहूँ यह कन्यावन के जनवा का लोभी होइ जाए दादा। हम यही के लेखा कहेन हा कि ये बझिनिया सभे हमरे घरे आई, हमरे मुहारा पर आई, लेकिन तै हमरे घरे मुहारा पर न आई। लेकिन ई बझिनिया भतार काटी मानिस नाई, आइ के हमरी दुआरा मुहारा पर खड़ी होइ गई। ए माता रानी, जवन भूल चूक भई होई, जवन गलती भई होई, जवने केर माफी दियो। काहे कि हम यह बझिनिया केर बलावे नाई गएन हा। बझिनिया के साया जहाँ पर जाती है, वहाँ के सामान उछिंदिर होइ जाती है। उ बिजत नाई है कि उ बिज जाए। आज देखो यह कन्यन के पीछे का हुअत है, का नाई हुअत है। हमार तो जीव बहुत उबड़ खाबड़ होए लागे है, बहुत उबड़ खाबड़ होए लागे है। एक तो बझिनिया के कोख नाई खुला है, दूसरे जहाँ जाती है वहाँ सब धनछय होइ जाती है। बझिनिया, बझिनिया मने बतावा नौकरना खियावे लायक के है? हैं? ओकर जब कोख खुलबे नाई किया है, तब्बो नौकरना खियाइस है भतरा काटी। जनमे हैं किशन कन्हैया चैत राम नवमी के दिनवा। जन्मे हैं किशन कन्हैया चैतेरा में नवमी के दिनवा, नवमी के दिनवा, हाँ, नवमी के दिनवा। जन्मे हैं किशन कन्हैया चैतेरा में नवमी के दिनवा।